जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके आज के प्रमुख खबर में। उत्तर प्रदेश में बिजली विभाग के कर्मचारिन 72 घंटा क हड़ताल तय समय से पहिले किहन खत्म। केंद्र सरकार जारी किहिस कोविड-19 से संक्रमित मरीजन के देखभाल बिना संशोधित गाइडलाइन। अमृतपाल के लइके बंदी प्रत्यक्षीकरण याचिका पे हाई कोर्ट पंजाब सरकार के भेजे बा नोटिस। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अयोध्या में श्री रामलला भवन के किहन लोकार्पण, शेयर किहन तस्वीर। ऑस्ट्रेलिया वनडे क्रिकेट में भारत के खिलाफ शेष गेंद के लिहाज से दर्ज किहे सबसे बड़ी जीत। सलमान खान के मिला बा धमकी भरा ईमेल, एफआईआर दर्ज। उत्तर प्रदेश में बिजली विभाग के कर्मचारिन सरकारी आश्वासन के बाद गुरुवार रात से जारी 72 घंटा क हड़ताल तय समय से पहिले खत्म कर देहन। ऊर्जा मंत्री एके शर्मा कहेन कि कर्मचारी तत्काल काम पे लौटें। कर्मचारिन के मांग में विभाग के सेवा के निजीकरण पे रोक और संविदा कर्मिन के पक्की नौकरी शामिल बा। केंद्र सरकार कोविड-19 संक्रमण के बढ़त मामलन के बीच कोरोना वायरस से संक्रमित वयस्क मरीजन के देखभाल बिना संशोधित गाइडलाइंस जारी किहे बा। एहमे संक्रमण के माइल्ड, मॉडरेट और गंभीर लक्षणन से पीड़ित मरीजन के इलाज के बारे में बतावा गए बा। 90% एसपीओ2 से कम वाले मरीजन के आईसीयू में भर्ती होए के सलाह दे गए बा। पंजाब और हरियाणा हाई कोर्ट खालिस्तान समर्थक अमृतपाल सिंह के कोर्ट में पेश करे के मांग वाली बंदी प्रत्यक्षीकरण याचिका पे पंजाब सरकार और पुलिस के नोटिस जारी किहे बा। वारिस पंजाब दे के कानूनी सलाहकार याचिका में आरोप लगायन कि अमृतपाल के अवैध हिरासत 24 घंटे ज्यादा बीत गई बा, लेकिन उन्हें अदालत में पेश नाय कई गए। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ रविवार के अयोध्या में नवनिर्मित श्री राम नाम स्तूप और रामलला भवन के लोकार्पण किहेन। सीएम योगी लोकार्पण समारोह की तस्वीर शेयर करके लिखेन, धर्म नगरी में पधारे वाले संत जन और भक्तन के आवश्यक सुविधा उपलब्ध करावे के उद्देश्य से होए वाले ऐसन नए नए कार्यों के अनुकरणीय और अभिनंदनीय, यहाँ ऐसन कार्य होत रहे के चाहिए। ऑस्ट्रेलिया विशाखापत्तनम में दूसरे वनडे में भारत के 234 गेंदा रहत 10 विकेट से हराए देहे, जौन की वनडे में भारत के खिलाफ शेष गेंद के लिहाज से सबसे बड़ी जीत है। भारत 26 ओवर में 117 रन पे ऑल आउट हो रहा और ऑस्ट्रेलिया 11 ओवर में लक्ष्य हासिल कैले। वनडे में ऑस्ट्रेलिया दूसरी बार भारत के 10 विकेट हराए। सलमान खान के कथित तौर पे धमकी भरा ईमेल भेजे जाए के लेके मुंबई पुलिस गोल्डी बरार जेल में बंद गैंगस्टर लॉरेंस बिश्नोई और अन्य के खिलाफ एफआईआर दर्ज किहे बा। बकौल एफआईआर ईमेल में लिखा रहा, गोल्डी भाई के तोहरे बॉस सलमान खान से बात करे के बा, इंटरव्यू देख लिहे होब्या, अगली बार झटके देखे के मिले। इस प्रकार से आज के अवधी खबर रही। बहुत बहुत धन्यवाद। अगर आपकी खबर अच्छी लागो तो एक अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत शुक्रिया। जय राम।